ई ससुरा जीव कई जंजाल हो, यक्कौ नीकई ना लागै, नीकौ ना लागै सखी, अच्छौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, अच्छौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो, यक्कौ नीकौ ना लागै, नीकौ ना लागै सखी, अच्छौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, अच्छौ ना लागै। नैहरे मा रहेउ अपने अम्मा कई दुलारी, अम्मा कई दुलारी सखी, मम्मी कई दुलारी। ससुरे मा सासू करई जुरुम हो सखी, नीकौ ना लागै। ससुरे मा सासू करई जुरुम हो सखी, नीकौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, अच्छौ ना लागै। नैहरे मा रहेउ अपने भौजी कई दुलारी, भौजी कई दुलारी सखी, भाभी कई दुलारी। ससुरे मा करई देउरनिया पटीसन हो सखी, नीकौ ना लागै। ससुरे मा करई देउरनिया पटीसन हो सखी, नीकौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, नीकौ ना लागै, नीकौ ना लागै सखी, अच्छौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, अच्छौ ना लागै। ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, अच्छौ ना लागै। अरे बड़की अम्मा, तू हियाँ घूमत यहाँ और तोहार बूढ़ा आई है हमरे घरा पूछे। सही बड़की अम्मा? ई बुढ़िया भतार काटी हमार पीछा ना छोड़े। एक्को मिनट के ताई कहूँ डोली जाई थी तो हेरावा चालू कई दियत भतार काटी। अरे कल्लू भैया, मजाक तो नाहीं करता, सही बड़की जिज्जी के बूढ़ा हेरतिया है? आ सही तो हम बतावत हई, हम झूठ बोली थी कबो? अरे बड़की जिज्जी, ये कलुआ के बतिया भरोसा करे लायक नाहीं रहत दहिजरा के। आधा झूठ बतावत, आधा सच बतावत है। ठीक है, हमार बात ना माना, हम जात हई अपने घरे का, हम बताई देबे तोरे बूढ़ा से, कह देबे ऐसा कि अब तीनों जनी गावत ही हैं गौनई, ई ससुरा जीव कई जंजाल हो सखी, नीको न लागे। तो पता चले बड़की अम्मा तोहका। देखत यहाँ रे ललकी, एके कलुआ दहिजरा के हजार दाईं झूठ बोले बाय, कैसे एकरे ऊपर विश्वास करी बतावा? कौनो दहिजरा धमकी दियत है, जात ही तोरे बूढ़ा से बताई दियब। आ जा बताई दिया बुढ़िया भतार काटी, जा, जा बताई दिया। हाँ लेना, बतावा बहिनी, घरे बुढ़िया काली रहत है, किंचा आई यही बहिरे निकरे न कि जीवान होई जाए हमारे, लेकिन बहरो में नाय कुशल है बुढ़िया भतार काटी की जाति। ई कलुआ दहिजरा जौन आए के धमकी दियत है, जात ही तोरे बूढ़ा से बताई दियब। अगौती गाड़ू, अरे जा बताई दिया। हे बड़की अम्मा, हमहू बताई देत हई, हमको फालतू गरियावा ना, नहीं हम सही तोरे बूढ़ा से बताई देब, हम झूठ ऊठ ना बोलत हई, तन हमारे बात पे विश्वास ना करती है, हरदम हम ना झूठ बोलित। हे कलुआ, चुप्पे में रहे, बताई देत हई तोहका, बड़की जिज्जी से जबान लड़ावत, हाँ? ललका चाची, तू गुस्सा आ गयो, हाँ? बड़की अम्मा के सहुरवा ना देखती है? हे कल्लू, चुप, चुप। जतना हम तीनों जनी बोलती नाय ना, उतना तो टपर टपर जबान चलावत है, भाटा भरे के बाटे। हे बड़की अम्मा, अब जाने रहो, तीनों जनी जौन हमरे ऊपर गुस्सान यहाँ ना, और कल्लू के चार गारी देहे, चार बात सुनाया, कल्लू तो एकर बदला चुकाए के रही है बड़की अम्मा, देख लियो। जात ही घरे, घरे अउबू त खुदे पता लाग जाए तुमका। देखत यह ललकी दखिनाई, ई कलुआ धमकी दे के जात है दहिजरा। जात है देखा धमकी दे के, बुढ़िया से काव काव उरिये उरिये बतावत है दहिजरा ई, साले का गाड़ा। अरे जाए दे बड़की जिज्जी, जाए दे, जौन करे खोए कइ लेहैं। हाँ, हाँ बड़की जिज्जी, उनके धमकी थोड़ा न डराए जाबे। अरे ललका दखिनहा बहिनी, आओ चली देखी तो घरा। अरे बड़की जिज्जी हो, देखा हो अपने पिछवा तो बहुत जोर बादर उठाए बड़की जिज्जी, आओ चली। अरे हाँ रे दखिनाही उठत बाय। अरे बड़की जिज्जी काव देखे लागी दादा तू, बरसात के दिन आए चलता है तो बादर न उठे। जवन आंधी आई बाय बड़की जिज्जी, चला ओका पहिले सम्हारा जाए तो आदर बादर देखा। ये दखिनाही भतार काटी कहिस, बड़की जिज्जी हो देखा होए बादर चढ़ा बाय। हाँ हाँ ललका बहिनी ठीके कहत है, बरसात के दिन है तो बादर उठबे करे। कलुआ दहिजरा गा बाय, चला पहिले घरे के आंधी सम्हारी तो आदर बादर देखा जाए, ठीके कहती है। देखती है एक दखिनाही भतार काटी के, यस जान पड़ता कबो बदरे ना देखे है, आसमान में देखती है भतार काटी। अरे निचवा के मुड़िया कैलिया महारानी, कबो बादर ना देखे, हाँ? अरे बड़की जिज्जी देखे ही बदरा देखे ही, लेकिन देखती है कैसे मोट मोट बादर उठा है। और चला घरे का, नहीं पानी वानी आई जाए, फिर भीजियो, तो तोरे जाती हमहू भीजब, सर्दी जुकाम बुखार उखार होए। चला बड़की जिज्जी चला। आए सावन कई महीनवा, बेटी मोरे ससुरे से अइहैं ना, बेटी मोरे ससुरे से मैया हमार मोटकी पतोहिया। अब आवत यहाँ, खुदै पूछ लियो। देखत यहाँ बहिनी, कलुआ भगवती गाड़ा आइके ई बुढ़िया से आग लगाए दिहिस। यस एकरे पेट में बात नाहीं पची। का हो मोटकनो, का आवाज सुनत ही? का सुनत यहाँ अम्मा? ई कलुआ का आवाज कहत है? हम का जानी का आवाज कहत है? का रे कलुआ, झूठ बोलत है का? अरे नाही दादी, झूठ बोलत नाहीं ना। अरे दादी, हम खेते गए रहन ललका, अब दखिनहा, अरे तोरे मोटका पतोहिया, तीनों जनी वही सड़किया पे गाना गावे जुटी रही। आ हम कहेन, बड़की अम्मा, तोर बूढ़ा बलावत यहाँ। अरे बा दादी, अब का बताई तुमसे, इतना जोर हमरे ऊपर गुस्सानी कि हम का बताई। ऐसा लागिस कि हमें मारिन देइहैं तीनों जनी, लाल पियर भई रही हैं। अरे मोटकी, तोरे इतनी बड़ी हिम्मत, हैं? अब कलुआ माना कहिन दिहिस कि तोहार बूढ़ा बलावत यहाँ है, ते हमें गुस्सा के कौन बात रही रे मोटकी? भतार काटो नहीं के। बतावा बहिनी, बेचारा कहिस, तोहार बूढ़ा बलावत यहाँ है, ये भतार काटो, गुस्सानी ओकरे ऊपर तीनों जनी। बतावा बहिनी, तोका मरइया रही ही। हे बूढ़ा, ढेर चिल्ला ना, ठीक है? बिना बात का जाने, बात का बढ़ाए, उन्हें बताए देत ही। अब दादी हो, हम जात ही अपने घरे। आग लगाए दे दही जराऊ, बताओ कहाँ जात ही घरे। वही के सुनिहा दिया है, पेट भर खाना हजम कई जात है और तनकी के बात ना हजम कई। अरे ठऊ, अरे मोटकी, अपने माई बाप की ताई नीक है, चाहे करियठा हुए, चाहे कलूटा हुए, तुमसे कौन मतलब? अगिया लगाए तो कहत ही। जात ही दादी हम, नहीं, नहीं, चार बात हम सुना करबे, चार गरियो सुना करबे। दही जराऊ आग लगाए के चला गए। ओ मोटकनो हो, हुआँ जाए के गाना बजाना गावत ही हवे सड़किया पे, जे सुने का कहे, हमार बेइज्जती करावत ही है, मोटकनो भतार काटो। न कलुआ आइके बताई तोका गरियावत ही है, इतनी जबान का यहाँ करी है मोटकनो। हे बूढ़ा, बड़की जिज्जी के ढेर गलती ना निकारा, बताए देत ही। बिना पूरी बात जान ले केहू गलती निकारा ना जात। हाँ, हाँ अम्मा, सही कहती हैं ललका बहिनी। बिना पूरी बात जान ले, कौनो बात के माना ना जात, जौनी मेर तू मान लेहो। बतावा, बूढ़ पुरनिया होई के दूसरे के बात मान लियो एक ठोरे गेदहरा के। तो इतना दिमाग होए के चाही, ना भरे गेदहरा के बात का मानी, वो कलुआ। हे बहिनी, इनका देखा घुघुटा है बे। जाओ अपने बूढ़ा का अंगिराए घुघुटा है, हियाँ ना अंगिरा। हे बूढ़ा, ढेर डाँटा ना दखिनही का। कौनो सगे से कम ना है ना हमरी ताई, जानती है, हाँ? और मोटकनो हो, उ सगी तो होइन जाए, तोहार पक्षवा लेती है ना, तोहरे वरिया से बोलती है। और हम कुछ ना भाई, घुघटाई बहुत होई तोहरी ताई, हैं? होई तो गए, घुघटाई बहुत हमरी ताई। का करबू हमारे? देखतिया बहिनी, एकरे मोटकी के जबान में लगाम ना है ना। ये भतार काटो लड़े तो लड़े, अपन सैना लइके आई है लड़े। बुढ़िया के मार के गिराए दी। ए बूढ़ा, फालतू के बात एमा ना शामिल करा, बताई देत ही। बात तू बढ़ाए है, हम ना बढ़ाए ही। जहाँ चार जनी इकट्ठा होई जात ही, कौनो बोल बकता ही होत है कि नहीं? ओहिम तीनों जनी इकट्ठा भए रहन तो किंचब गनवई गुनगुनाए रहन। उ कलुआ दहिजरा पहुँचा सुन लिहिस। दहिजरा उ धमकी दिए लागे जात है, तोरे बूढ़ा से बताए देबे। तीनों जनी इकट्ठा होई गए रहन, गनवा गुनगुनाए देहन, गाए देहन, कौनो गलती कइ देहन का? ना कि कलुआ जौन जौन बताए दिहिस मान के बैठी गया पक्का। ये तनी बात ये है, हम तीनों जनी गावत रहन गौनई, वही सड़किया पे, और कलुआ पहुँच गवा, कही तोय बूढ़ा बलावत यहाँ है। और हम कहन झूठ बोलता है, हर दैया की तरह, बलावत ना हुआ वो। ये तना कहि देन झूठ बोलता है, कहता है झूठ ना बोलता ही। बताओ बूढ़ा, कौन विश्वास करी? वो कहे, हर दैया झूठ बोलत है, जब जब देखा तब तब। एक तो गुस्सा लग गए हमरे। भाई आग आके तोहरे लगे बोए दे, तू मान लिहो। और का करे के तू हुआँ जाके गावत रहे मोटकनो, हैं? देखत यह दखिनहा हो बहिनी, हम तो जानत रहन बड़की जिज्जी को गलती है, लेकिन बड़की जिज्जी की गलती नाहीं ना, ये बुढ़िया भतार काटी के सब गलती है बड़की जिज्जी की। हाँ, हाँ, ललका बहिनी ठीक ही कहती है, नहीं बूढ़ा गलती है ये, बड़की जिज्जी गलती नाहीं ना। ललका दखिनहा हो, तू दोनों जनी अपने घरे के जा तो, हमार सास पतोह झगड़ा होती है, ते हम का करे तू दोनों जनी पड़ती है, तोरे घरे झगड़ा हुआ तो हम जाई थी। हे बूढ़ा, जात ही, कौनो शौक नाहीं ना तोरे बीच में हमें पड़े का, तो बड़की जिज्जी के माया से चली आयन है, तोरे सहूरे पे तो केहू ना आए तोहरे दुआरे। हाँ, हाँ बूढ़ा, जात ही, मांगी रहा ना ढेर। नहीं बड़की जिज्जी के मोहाई थी, चली आयन, तोरे सहूरे पे कभो ना आउब हम तोहरे दुआरे। बूढ़ा, जा तू दुइनो जनी, कहतिन तब दुआरे से वहीं टसकियो ना। आ जात ही बूढ़ा, कौनो चार गोड़ ना होई जाए। अरे चल रे दखिनही, बुढ़िया के दुआरे से। हाँ, हाँ, ललका बहिनी चला। जात ही बड़की जिज्जी, कौनो जरूरत होए तो बतायू। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, कौनो जरूरत होए तो बतायू, हम जात ही। अब ललकी दखिनही चली गई बूढ़ा, तो छाती जुड़ाई गई, हाँ? जुड़ाई जाबे करे चली गई। ललकी दखिनही इनके जन्म जिंदगी हुए मोटकनों के, उनके साथ ना छूटे। आ हुए तो बूढ़ा, का करबू, इनका एक होए कइ लिहू। आ का करबे? आ जा, जितना मर्जी उतना साथ करा, अब ना बोलब। अब कहियो ना बोलब तोका मोटकनो। अब उठाए के तुमका दियब अलग के, अलग रहियो। आ जितना मर्जी उतना साथ किहो। अब बोलबे ना करब तुमका, जा। अलगे तो कइन दियब बूढ़ा, वो तो नीके लागत अलगे करे मा। अब हम कही तो हमें अलगे कइ दिया, तो चार गाँव जातू बाँट आउतियो। ठोर ओढ़र पाई गई ललकी दखिनही के साथ, बतावत यहाँ अलगे कइ दियबे। हम कौने घरे जाई बाटे? आ जा तू बाँट आवा, जौन तोरे सखी सहेली हैं, आ के हैं, वही ललकी दखिनही है, जा बताया आवा। अब बताओ, बताइए। ठीक है, आज से अपन खाना अलगे बनायो, मोटकनो नहीं के, भतार काटो, हमरे साथे तोहार गुजारा ना होए। और ठीक है बूढ़ा, आज से हमरे जियरा क शांति त मिले, अलगे बनाउ खाब आपन, हमहू बनवारी, कौनो टेंशन ना रहे। तोहर बात सुने के तो डर ना रहे, ए ठाठ से बनाउ खाब। जौन 10 जने क खाना लइके बैठत रहन बनावे, एक लोई आटा सानी, 2 किलो चाउर चुरई, एक कराही सब्जी बनावत रहन त छुट्टी पावत रहन, अब ओसे छुट्टी पाएन? एक पौवा चाउर चुरई लेवे और थोड़ के रोटी बनाइ ले, सब्जी होइ जाए। झंखा अपना क तू बूढ़ा, अब हमार त मौजी न मौजी है जा। भल किहू बूढ़ा अलगवाए देउ हमें, बहुत अच्छा किहू, हम तो खुश यही। अरे बहिनी, बहुत भारी गलती होइ गए, मोटकी का अलगवाए देहन। अब तो कुल कमवा बहिनी हमका करे के पड़ी। ए बूढ़ा बहिनी, का मंतर फूंकत या? अब करबू तो पता लागे, हमार तो मौजी न मौजी है जा।